एक ठे पर्ची दे इनका। पर्ची दो। ये लो। मच्छर निशान है हमारा। हाँ, बताई दूँ मम्मी से प्रधानी लड़त है, ठीक बा? आओ, आओ, दुबे जी। हाँ। जीते के बाद लड्डू खिलाओ सबके ना। अरे, हाँ। दे दो बिट्टू, लड्डू, लड्डू खियाइए। आओ, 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 बहुत माटा क्या है। चलो। देखा, इनका बंद बा, एक पर्ची यहाँ चिपकाई दे, ठीक बा? इनका एक यहाँ चिपकाई दे। देखा, प्रधान जी, इन्हें दे। हाँ, हाँ, ये भैया। पर्ची दो। भाभी जी, प्रणाम। प्रणाम भैया। हम देखा प्रधानी लड़त ही, हाँ। ई मच्छर हमार निशान है, हाँ? यही सामने वाली बटन दबाऊ, हाँ? ठीक। और प्रधानी जीत जाब, हाँ, जान ला कि आप सब बिना हम एकदम जवन कहबू तवन करब। ठीक, ठीक बा? ठीक। जवन ना, एक एक घर घर सिलाई मशीन एदा ये प्रधान कहे हैं देवे बिना। अच्छा, अच्छा। और वो गोड़े वाला ना देइहैं, हाथे वाला देइहैं, आराम से अपन ब्लाउज, साया जवन बा, साड़ी फाड़ी सब सिए जाओ, हाँ। और 10 पैसा कमात जाबू, ठीक बा? ठीक। इनका प्रधान का नया योजना निकला बा, हर घरे हर सिलाई मशीन हर औरतन की देइहैं। बिल्कुल, हाँ। बिल्कुल भाभी, और कौन जरूरत होए आप हमें याद करिए, ठीक बा? ठीक, ठीक। चलते भाभी, प्रणाम। प्रणाम। ए, एक ठो ये चपकाई दे, इनकर घर बंद आई ना, इनकर चपकाई दे, बाद में इनसे मिलब। एम लगा दी, एम लगा दी। एम लगा दी, एम लगा दी। हाँ, चला। बस, चला। चला, आओ, चल, चला भाई। चला, जल्दी चला भाई, बहुत जगह चला क्या है, चला। हमारा नेता कैसा हो? चंदन भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? चंदन भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? प्रधान जी। चलो, आओ, ये भाभी की मिल लिया जाए। अरे, केउ बा भाभी? रुको जरा। का भैया? प्रणाम भाभी। प्रणाम भैया। अरे, हम कहे अब कि हम प्रधानी खड़ा है। अरे भैया, तोरे सबे खड़ा काहे? आवा घर में बैठ जा। अरे भाभी, उ खड़ा बैठे की बात ना होता है। अच्छा। हम इलेक्शन लड़त है, इलेक्शन। अरे भैया, लड़ाई झगड़ा अच्छी बात नाहीं है। अरे लड़ाई झगड़ा नाहीं करत है ने। ये भैया, प्रेम से रहे के चाहे ना, मिल मिला के रहे के चाहे। अरे भाभी, आप समझत नाहीं हऊ। हाँ। प्रधानी के चुनाव जानत हो, चुनाव? अच्छा, चुनाव। हम प्रधानी लड़त है, प्रधानी बने बिना आपके चुनाव लड़त है। अब समझू? हाँ, हाँ भैया। हला। पर्चा दे, पर्चा दे। इहे भैया के हमरे निशानी है कॉकरोच। हाँ। इहे दबौबू, हमार भैया जीत जइहैं। अच्छा, तो इहे कॉकरोच मारे के बा हम्मे? अरे भाभी, कॉकरोच ना मारे के बा। हाँ। ये हमार निशानी है। जब आप ओटवा दे जाबू ना, अच्छा। तो इहे बटन दबाबू तो हम जीत जाब। अच्छा, तो एके दबाई देवे के बाटे कॉकरोचवा के? कॉकरोचवा के ना दबाई दे के बा भाभी, कॉकरोचवा के, वही कॉकरोच छपा रहे, वही के समनवा जौन मशीनिया रहे, वही के समनवा जौन बटनिया होए, वही दबाई देबू, तो हम प्रधान बन जाबे। का भैया, हम कॉकरोच दबाई देब तो तू प्रधान बन जाबे? हाँ। ये प्रधान बन कॉकरोच के सामने वाली बटन दबाईबू, तो हम प्रधान बन जाब, ठीक बा? चली भाभी, ध्यान देहु, हाँ? दूसर जिन दबाई देहु, उहे, उहे, उहे दबावे बा कोई, ठीक बा? हाँ भैया, ठीक बा भैया, हम समझिए, समझिए। अच्छा, अच्छा, ठीक भाभी, हम सब चलत है, हाँ, प्रणाम। ठीक बा भैया। चला। हे भैया, हे भैया, सुना, हाँ। ये रच के और दे देता है, दो चार। का करबू, बाकी हम सब पूरा बिल्डिंग सब जगह बांट दे है। अरे नहीं भैया, दे देता है, एक आध दो ठे और होत तो। का करबू, हला ला एक ही बच्चा। दुबे महाराज, हाँ भैया। लागत भाभी हमार से प्रचार करिहे, जे मिले ओका देइहे, दे दो और दे दे भाभी, दे, दे। ठीक है, जे मिले ओका बांट दू, यो दे, यो दे। हला। ठीक बा? नहीं भैया, हाँ। हम बांटे बिना ना मांगत है। तब केथा बिना मांगत अरे है? हमार छोटकी बहुत हगत है, उहे पोछे बिना मांगत है। नहीं, ये भैया, वो दे दे भैया।